अस्सलाम वालेकुम। आज हम क्या पढ़ेंगे? ह की चीज़ों से मिलाइए। सफ़ा नंबर 24 है हमारे पास। ह की चीज़ों से मिलाइए। ये हमने कल क्या पढ़ा था? ह क्या है? ह। वाओ, ये तो हलवा है ना? हलवा, हवेली, ट्रक, हुक्का। ह हलवा, ह हलवा, ह हलवा। ह हवेली, ह हवेली, ह हवेली। ह ट्रक, नो, ट्रक। ठीक है ना? ह हुक्का, ह हुक्का, ह हुक्का। तो आपने ह को ट्रेस भी करना है और हाथ से बनी हुई चीज़ों को मैच भी करना है। जैसे ह हलवा, ह हवेली, ह हुक्का। अच्छा, ज के खानदान में कितने हर्फ रहते हैं? किसी को पता है? 4। कितने? 4। 1 2 3 4। 4 हर्फ रहते हैं, ठीक है ना? तो हम इसका तीसरा हर्फ पढ़ रहे हैं। ह, इसके ऊपर कोई नुक्ता नहीं होता। ज, च, ह और आगे हम क्या पढ़ेंगे? ह, ठीक है? ज, च, ह और ह। ये जह के खानदान का तीसरा हर्फ है और इसे क्या पढ़ते हैं? ह। क्या पढ़ेंगे? ह।